का हो राजू भाई, कहाँ जात हो? अरे यार, जैसे पकड़ नोच लियो हो यार। अरे यार, सिर्फ पकड़ेन है, नोचेन कहाँ है यार? जय राम। ना, जय राम जी नहीं, पहले काम बताओ, जात कहाँ? अरे कौनो जरूरी है, पहले जय राम करा जाता है, हाल चाल पे का तो जात कहाँ हो, टोक दियो पहले ने यार, काम पूरा हुए कि होबे ना करे। अरे यार, जेका अब तक टोक देने, जेकर काम ना भयो तो आप फिर हमसे मिलो। अच्छा। और का? अरे तो होइ जात तो हम कहता आधा किलो लड्डू बांट दीत यार। अरे यार, हमार मोटरसाइकिल कहूँ हेराई गए यार, चबिये बच गया, वो कहूँ हेराई गया यार, वो दुबिया में वही है। कवन मेर का यार, तार चबिया तोरे हाथ में, मोटरसाइकिलिया गायब होइ गई कैसे? ऐसे झिटकर रहन, पता नहीं कहाँ चला गए, मिलते ना। उड़ गए हुए, हवा हवा तो तेज चला रहा, कल यहाँ पानी बरसा है ना। हाँ, सही कहा तो। लेकिन मोटरसाइकिलिया कैसे उड़ गए यार, इतना नहीं समझ में आवत हमरे। अरे वो यार, एक ठो चक्कर सूर्या आन्ही आए रहा ना, वो है मेरे। अरे तो सूर्या आन्ही सब साल पहले आए रहा, आज कहाँ सूर्या आन्ही? फिर से वो रिटर्न आए रहा, हुआँ से फिर से। कब आए रहा, पता नहीं चला। तू नाहीं जान पाए यार, हम सिर्फ जान पाए, सिर्फ हमरे घर बगलिया दे गवा है। अच्छा, अच्छा, हम सोत रहे हो भाई। सोत रहे हो। अच्छा, अच्छा यार, बहुत प्रॉब्लम में फंस गए यार। तो का करबो बताओ, कौन दिक्कत? अरे यार, मिला का कर्जा पैसा दे देना है ना। अरे यार, पैसा दिया रहे हो? हाँ। 3 लाख रुपया हमार बाझा परा एक चक्कर में। हाँ। और जब जाओ जब ना, तो साला वो सुनत ना है, पता नहीं कौन मेरा आदमी है यार। बस, बस, वही हुआ है। वही हुआ है? अरे वका कुछ कहो, कुछ सुन लेता, कुछ यार 2 लाख रुपया दे देना, घर बनवावत रहा ना। हाँ। कह रहा कि दे दो यार, अगले महीना में ले लियो। तब से यार 7 महीना बीत गवा और जब जाई थे कहते भैया काल आए, काल नहीं परसों आए के ले लियो। सेम ये चीजें कह के हमसे ले ली तो घर वर कुछ नहीं बनवाए है यार। और यार गए ओकरे घर तो देखे ना, खाली एक ठो बाथरूम छोड़ के बनवाए बाटे। बड़ी समस्या है यार, अब का करा जाए बताओ। का करना है, आज जाए थे कि तो पैसवा दे हैं कि तो संतोष के लिए मार के उनका वलार देब हम। कुल मिला के हमरो हिस्सा मांग लिहो जौन है। तार कह दो कितना? हमरे जिम्मेदारी 3 लाख रुपया है। तो ठीक है, हम जाए थे, देखी थे का कहा थे हमें। तू जाओ, हम ही हेरी थे, चल मोटरसाइकिल आपन। अरे यार, तो यार मनई हो रहे कि पैजामा इनका मोटरसाइकिलिया कैसे हरा के, हम चलो यार अपन काम करिए यार। अरे यार, इन नलख हमार हथवा कौन खोल ले के हो? बताओ, एक तो कर्जा, हर उस कर्जा से इतना हम परेशान हनी, और कौनो बताओ रुपया जेबी में ना है, हथवे खोल ले गए। और एकरे कुल के जौन वारसला वारसला के कौन आए छोड़ी सो? कचाई गन यार, हम तो एक तो कर्जा लोग से तो परेशान हन कि कर्जा जब देखो जब मांगे आ जाते हैं। जय राम जी। का भाई? अरे यार, एक तो हम बहिर का पैसा दे के परेशान, ऊपर से कुछ कहो तो सुनत। जय राम भैया। अच्छा, हाथ मिलावत हो? नहीं तो हर गोड़ मिलाइत बाटे। का भाई? कुछ ना यार, पैसवा कब देबो? पैसा दिया है भाई? अरे यार, हम्मा कौन दे, तू का दिया एक चक्कर दई के, वैसे हम परेशान, तू का पैसा का हम देबे यार? अरे अच्छा, अच्छा, भैया कर्जवा जौन लिहन ना, ना? हाँ, हाँ। अब भाई है ना यार भैया ना। अरे यार, 3 महीना से रोज तू दौड़ावत हो, काल ले लो, परौ ले लो, महेंद्रो के पैसा खाए, हमार पैसा खाए, बजाए, बजाए यार, मारे डारो तू अब का यार, पीटा तो छक्का हो का? अरे यार, हमार तो खोपड़ी का छक्का हम हो यार, तू का छक्का का ऐसे, ऐसे पीटे हाथ हवा? अरे क्यों बतवा दे तो हाथ वाथ तो हिलेबे करी ऐसी वैसी, अब छक्का थोड़ा हुए हम। फिर छक्का बन गए यार। छक्का नहीं कर, मारा बुला पाता, जाके पानी में गिरबो, झम्म देनी, पैसा दियो हमार। का भाई? अरे यार, का भाई ना यार, पैसवा कब देबो हमार? अरे यार, हम भैंस जियान, भैंसा वैसा ना जियाए वा हन। यार, अरे बाप हमार, पैसवा कब देबो यार? अरे यार, हमरे गोड़े का गिरा तो जाओ, भगवान के आगे गोड़े गिरो, हमरे आगे गिरे का मिली तुम्हें? काहे रोवत हो भैया, क्यों बीमार है? हाँ, तार बाप मर गए है यार। हाँ? तू यार पैसवा कब देबो हमार यार, पैसवा, पैसवा। अरे यार भैया, ऊपर वाले से कहे ना यार, कौनो मेर हमार छुटकारा कराए देते तो ऊपर वाले सुनते ना है तो जब हमार। काम धंधा करते ना हो, घरा बढ़िया से कुर्सी लगा के बैठा रहा तो कहाँ से पैसा आई? अरे कुर्सी उर्सी सब बेच खाए गए यार, पैसा ना तो का हुआ, कुर्सी लगा के बैठे कहाँ औकात हमार है? भगवान, बहिर के, आन्हर का पैसा दे दो ठीक, लेकिन बहिर मनई के पैसा ना दो। कहा को दूसर सुना तो को दूसर यार, का करी हम यार? वहरिया का बड़बड़ात हो? अपने करनी पर भुगतित बाटे। ई बताओ, महेंद्र का हमार पैसवा कब देबो? सही से कहा यार, थोड़ा आराम से कहा, समझ में नहीं आवत है। कलम लिहा, पढ़े लिखे जानत हो? पढ़े के भैया, जब हम जा रहे हैं पढ़े ना, हाँ। तो बहुत मास्टर मार रहे यार, डर के मारे जा गन्ना में लुकाए जा रहे हैं। तू भैया हमार पैसवा कब देबो यार? पैसवा, रुपयवा, रुपयवा कब देबो? रुपयवा? हाँ। रुपयवा यार भैया देखो है ना, है ना, माफ कर दो। दिमाग ना खराब करो यार, 4 महीना से दौड़ाए दौड़ाए के यार हमार चप्पल के वो, मतलब वो खियाएगा यार, पूरा चप्पल खियाएगा, जूता खियाएगा यार। अब का यार, कॉलर पकड़ के गरियावत का हो, हैं? अरे यार, कब गरियान है तू का हम यार? अब भाई देखी तो मुँह से सुने ना भाई तोहरे गरियावत। गरियाइत ना है भैया यार, तोरे आगे हाथ गरिएबो तो 1 रुपया ना दिया, जान लियो। भैया, हमार पैसा दे दो, तोरे आगे हाथ जोड़ते यार, हमरे घर वाले हमें खुद बोलत बाटे यार कि 3 लाख रुपया कहाँ तू करे यार। अरे मजा बोला कर यार, तो खड़बड़ खड़बड़ कर बोल दे, कुछ समझे नहीं आवत हमरे। का कहा तो बताओ। जहर धरे हो? हाँ? जहर। जहर का करबो? दई दो, हम खाए ले मर जाई यार। तब यार, एका पहले बताए होते तो हम का लाई के तोहन। अरे मर गई, छुट्टी पड़ जाऊँ, दिमाग खराब करे तू, बहाई दे पनिया में, है ना, हमार पैसा दइ दो चुपाई मार के बस। अरे यार, तो पैसा हम कहीं थे देबे यार, काहे घबरात हो यार? तो कब देबो? हाँ? बहिर हो तू यार। अहिर ना होई हम यार, अहिर थोड़ी होई यार, अहिर अहिर हरदम तुम कहत हो। एक तो हमार नल कौनो खोल लइ गवा, मिल जाए तो सार का हम बताई, काज नहीं कौन खोल लइ गवा। और तू घबरा ना भैया ना, पैसो होइ जाई तो दइ देबे। अरे यार, 4 महीना से कहत बाटो, दइ देबे, दइ देबे। एक जन के बाकी रहे, 3 लखवा दइ दिहन। केकर? आय? केकर? महेंद्र का है, तोहरो दइ देबे, घबराओ ना। दइ दियो। तब? तो वो तो कह रहे हम देबे नहीं कहीं नहीं। का भा? वो कहत रहे हम नहीं दिहिन है, हमरो मांग लायो। अरे यार, उन्हें दिहन ना पैसा भैया। कहिया? अब तोहे का कुल का करबो जान के? देहो रहा? हाँ। तो एकरे मतलब हम ही खराब रहन? हाँ? एक काम करो, हम 5 दिन बाद अइबे, हमें पैसा चाही बस, और कुछ ना जाए ना, ओकरे बाद में जान लो कि हम लतौन मुकौन काढ़ब तू का। यार, पैसवा दे दे भैया, ऐसे काहे बोलत हो? हाँ तो ठीक है, हम 5 दिन बाद आई। अरे हमार नला काहे खोल गवा यार? हम तो नला खोले नहीं, भजा पटक जब मर जाबे, लगे तो नला खोले नहीं, हम ऐसा परेशान हन यार। जा पैसवा ना देब, जाओ तहार। तो ठीक है, देख लेबे यार। जाओ, पैसा ना देबे। देख लेबे। कर्जो दिए कही तो ऊपर से आए सीना जोरी देखावे। देबे ना करब, जाओ, जौन उखाड़े को उखाड़ लियो। जो हमने गाँव में ना रहा, भाग जाओ शहर, जाओ। दिमाग खराब करके रख दीस यार, मारिस यार, सत्यानाश के। अरे का भा, पायो पैसा? अरे यार, कहाँ देस यार, तोका 3 लाख दे देस यार, चूतिया अरे बना। यार, चिल्ला नहीं, मोटरसाइकिल हेराई के नहीं मिलत यार। अरे यार, घसियम कहाँ मोटरसाइकिल है जा तेरे? तो चबिया हाथों में तो मोटरसाइकिलिया का है? अरे कौनो लइका चला गए हो यार, घसियम कहाँ मोटरसाइकिल हेराई जी, उतना बड़ा हुआ था यार। काहे, चाबी तो हेराई जा रहा, तब का हो? तो चाबी हेराई जा रहा तो मोटरसाइकिल थोड़ो घास में हेरात है। अरे हेराई जाते हैं, बताओ पैसवा। तोका 3 लाख दीस, काहे चूतिया बनावत हो यार? अरे जाओ यार, अरे वो बताई 1.5 लाख रुपया दे रहे, बहुत हुज्जते पे हैं, वो चीज गहना गिरव धई के तब दी सी। बा यार, आपन फुसलाए ले हमार यार, भाई सत्यानाश कर दियो यार, भाई। कहा भा यार, ये कहीं गिरा रहा।